अरे जिज्जी, अरे जौन लाल लाल अमरूद, ऐसे मालूम चलत है हाइब्रिडवा होए और बहुत मीठ होई। और लइके चलो और खावा जाई घरे और तूरो और धरो, चाहे जेकर हो निपट लिहा जाई। तूर दखिनहिया, जौन होई जौन देखा जाई, ना तूर और पहिले ना खावा जाए दादा तो कोनो बात है। हाँ, भूख के मारे जान जात है, कहन केकर बगीचा होई, तू चुप्पे चुप्पे बोली हूँ ना, नहीं तो मार हारी के होई, तो चुप रह तूरो। खाओ, खाओ, खाओ। बहुत मीठ है जिज्जी, बहुत मीठ है। पेटवा वेटवा भर गए, चलो बे चाकू से काट के खावा जाई। कौन बगिया में रे भतार काटी, हैं? आई ते रुकी रहो। ई तो पुरबहिया हुए, बड़की जिज्जी हुए, भतार काटिन मोर बगिया में आई के मोर अमरूद चोराला। बाप रे बाप, ये भतार काटी कैसे हमार बगीचा जान गइलू? का हो दखिनहा बहिनी, कहाँ तू आई हो? हमरे लोग चुरावत रहे अमरूद इतना बढ़िया से, तू कहाँ फाट पड़ी हो? हाँ? हम नाई जाना रहन कि तू चली आइबो। कहा पुरबहा बहिनी, इतना बढ़िया हमरे लोग चुरावत रहन बढ़िया बढ़िया अमरूद, और चुप्पे से केहू के बताइउ ना, आओ तुहूँ चुराओ। देख रहे भतार काटो, ये मोरे बगिया हुए समझियो, तू कैसे आई हो अमरूद तोहरे लोग तूरे, तू बड़की जिज्जी। दादा रे बाप, तोहरे लोग तब्बे तो हम कहित अमरुतवा हमार कुल खतम हो जात है, बकिल अमरुतवा तोहरे लोग चोराए चोराए लइके जात हो घरे और काट काट के खात हो, बाप रे बाप। देख रहा बकिल एक चीज तू बहुत गलती करू, तहार बगिया रहा बकिल हमरे लोग के बगिया में के आई तूर तूर के तू काट काट के खवाई दे हम तोहरे लोग के, बकिल तू आज तक नहीं बताई कि हमार बगिया ई हुआ। दादा रे बाप, तू हमरे साथ गद्दारी करे हो। दखिनहा, एक बात बताई, तू मांग मोड़ो, तू बहुत गद्दारी करे हो। बगिया में के तूर तूर के हमरे लोग, बाप रे बाप, तुहें खवाई देहन। कब्बो नाई समझन कि तू अलगटिया हो, गाँव नाई हो, पड़ोसी नाई हो। बाकी तू ऐसन टाइम पे हमें कौन पता रहा कि केकर हो, केकर नाई हो। बगिया में आयन, तू झगड़ा अब का करबो का, हम नाई जान पाई थे, नाई जानन, कौनो बार ना आए है, चलो अब नाई आई। भतार काटिन, तुम लोग धई दिया हमारी सब अमरूद पूरा, और हम कुछ जानित नाई है। और चलो जाओ, आज के बाद हमार तहार सब खतम तोहरे लोग के, ना हमार ललका जिज्जी है, ना दखिनहा है, ना केहू है। चलो जाओ, भागो अपने घरे जाओ, समझो? दादा रे बाप, हमें तो बताओ रहा ना, कौन जरूरी रहा तोहरे लोग के चोरावे, हम ना खवाउतन। दखिनहा बहिनी, बकिल एक चीज तू बहुत गलती करे हो, गरियाए के जान लियो। ई जान लो कि हमार एकदम दिमागवा उमगवा हीट होई गए, गुस्सा से हम काबू नहीं कर पाए थे, नहीं तो हम और बड़की जिज्जी लेह काट के तुहीं बगीचा में चालू करब, तू घरहू ना जाए पाइबो, मूड अब गरम है जान लियो। एक चीज बताई दखिनहा, गुस्सा तो इतना लाग है ना कि हमार ऐसे खोपड़िया ऐसे सनसनात है, यह मना कहते तू इतना मारी, इतना मारी, बकिल दिमागवा काव कहिके तुम्हार, ओ हो पड़ोसी कते कुछ बोले तो रह दे, अमरूद कते तू है अगर तूरे लेहन तो तुहे इतना गारी तुहे देख जाई। बाप रे बाप, आज के बाद हमार तोर रिश्ता खतम। चल भाग, इतना खवाएन, दादा रे बाप, चलो जा भागो। तोरे लोग गुस्साओ या ना गुस्साओ समझू, और जाओ, आज के बाद हमार तहार रिश्ता खतम। चलो जाओ भागो, आज के बाद बगीचा में हनी ना तोहरे लोग, और कुछ नहीं जानी थे। चलो जाओ, अपने रास्ते जाओ। तो भाई बहन लोग जो भी हमारा वीडियो देख रहे हैं तो सब्सक्राइब जरूर करें चैनल को और कमेंट करना बिल्कुल ना भूलें। आपके लिए एक से एक कॉमेडी मैं बना कर लाऊंगा, तब के लिए वेट कीजिए। हमारा परमानेंट आपका चैनल सब्सक्राइब करेंगे तो आपके पास परमानेंट 7 बजे शाम का टाइम वीडियो आपके पास एक से एक कॉमेडी बहनी बाबू लोग पहुंचेगा। तो सब्सक्राइब करके अपना चैनल रखें, एक से एक कॉमेडी आपको दिखाएंगे। तो भैया लोग, सबको से गुजारिश है, हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और हमारा कॉमेडी जरूर देखें। अपना चैनल सब्सक्राइब करके रखें। हमारा वीडियो शाम के 7 बजे आप लोग को मोबाइल पे पहुंच जाएगा, लेकिन अगर सब्सक्राइब करेंगे तभी पहुंचेगा भाई नोटिफिकेशन। तो उससे पहले आप सब्सक्राइब करिए और लाइक करिए, आपके पास एक से एक ललका जिज्जी वाला कार्टून पहुंचेगा।